अरे चुलबुला के माई, चलू रे जल्दी, तैयार भई कि ना अबहीं? हाँ, हाँ, चुलबुला के बापा, बस रहि जाए के 2 मिनट और। अरे मटका चला जल्दी, नाहीं ते यहीं 2 मिनट, 2 मिनट करे रहबू तो हरी सब नेवता फेवता खतम होइ जाए। अरे सढ़वाइन, तू सज धज भई कि नाहीं? अरे रुका रहा जीजा, बस आइन गएन, सज गएन, हमरे सब मेकअप वेकअप करत है थोड़ी का और बस। आ, तोरी मेहरारू का पता नाहीं केतना मेकअप करती हैं दुइयो जनी घुसरी के वही घरे मा। ए भैया, एतना दिन बाद तो नेवता मिला बा यार। ए भैया, बहुत दिन का इंतजार करे के परा ई नेवता के ताईं। अब लगन शुरू होइ गए बा भाई, अब नेवता आवे के शुरू भा बा। भैया, ई लगन के पहिला नेवता आए हमार। ए, तो भैया छोड़ब ना, आज चल के हचक के खाब और बांधी के लइके आउब भाई। हाँ, पूरा प्लान भैया बनाए ले है। हाँ, चला चुलबुला के बापा, चला। चला जीजा, रेडी होइ गएन हमरे सब। अच्छा, चला, चला। सब आइटम ले लिहिस, जौन कहे रहन? हाँ, जौन यहाँ कहे रहे, झोरवा यहाँ ले लिहन। हाँ जीजा, यहाँ हम पन्नियो ले ले हई। चला चुलबुला के बापा, सब व्यवस्था होइ गई बा। रे मटका, व्यवस्था का खाक भई बा? ई पन्नी या झोरम कहाँ केतना खाना आए पाई? या चुलबुलवा क माई, ते समझबै नाय करती बतिये हमारी। या चुलबुलवा क माई, ते समझतीस काहे नाय रे? एतना दिन बाद त नेवता मिला बा। अब यही सहालक का ई पहिला नेवता आए, त यहमा कंजूसी नाय करे के बा। मा जेतना लंबा हाथ मारा जाए त जान ले आगे जेतना नेवता मिले सब सफल होइ जाए अपने सबके। अरे चुलबुलवा के बापा, झोरवा मा पन्निया तो आई तो जाए पुरहर पूरी सब्जी। अरे चुलबुलवा के बापा, हुआँ नेवतवा में जावा जाए तो बफर सिस्टम में तो खावा जाए ठूसी ठूसी। ओकरी बाद फिर ई पन्निया झोरवा में भर के ले आवा जाए जितना माई। देखा, अब ज्यादा लालच करब सही नाय न जान्या। काहे से कबीर दासव जी कहे हैं कि पाँव ओतने फैलावे के चाही जतनी लंबी चादर होए। मोटका, अब कबीर दास के माई ना बना, अब जाके सीधे मुँहे बड़का वाला बोरा लेके आवा। हाँ, पन्निया दू चार ठे और ले लिहो सढ़वाइन। सब आइटम काहे से अलग अलग रखे बा, एक मिक्स ना होए पावे, नहीं सब बेकार होइ जाए। पहले पन्नी में सब आइटम अलग अलग भर के, अब ओकरी बाद वही बोरा में बांध के लेके चला आवा जाए। लेकिन केहू के पता न चले। अरे जा जीजा, मुँह जैसे बात करता है, बोरा में भर के लाउबा वतना आइटम कुल का करबा, बेकार न होइ जाए? ए सढ़वाइन, बेकार कैसे होइ जाए? फ्रिजिया नाहीं ना आपन, वही फ्रिज में रख दिया जाए कुल लाई के। रोज रोज थोड़ा हियाँ नेवता मिले के बा। अब जहिया नेवता रहे वही दिन नेवता में खावा जाए, और वहरी से बांध के लावा जाए, फ्रिज में रख दिया जाए। बाकी जौने दिन नेवता ना रहे वही से काम चले आपन। अब जाना है सालक में खाना वाना बनावे, तोहरे सबका छुट्टी बा, हम सब्जी टब्जी लावे के छुट्टी बा। अरे, ई तो बहुत बढ़िया बात करे चुलबुला के बप्पा। खाना वाना ना बनावे पड़े, वही बढ़िया बढ़िया आइटम खाए के मिले, बढ़िया प्लान बनाए है चुलबुला के बप्पा, मान गए। दिमागी यहाँ बहुत बड़ा तू। हाँ जीजा, मान गए, तुमसे बड़ा दिमागी है दुनिया में केहू ना होए। अरे, तो हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े हैं। अच्छा, देर ना करा, जा जल्दी से बोरवा लेके आओ रे चुलबुला के माई, वह बड़का वाला। लेट ना करा, चला जल्दी निकल चली, ताकि टाइम से पहले पहुंच जाओ जाए तो बढ़िया बढ़िया आइटम मिले, नहीं तो बाद में कुछ बचत ना है। अच्छा ठीक बा चुलबुला के बप्पा, लावत है हम बोरवा। अरे यह देखा चुलबुला के बप्पा, बरतिया वाले आइ गए हमारी जान। दीदी यह देखा दुल्हा, दुल्हा के देखती है। हाँ, तो बढ़िया तो लागत बा रे। ज्यादा बस मुँह टाँठ नाहीं ना, लेकिन हाँ, तब बस सही बा। जस राम खेलावन भैया के बिटिया बा, वही खान जाना दुल्हवा पाए बा। अरे मटका, हियाँ चला जल्दी, आपन मेन अड्डवा पे चला। हियाँ बारात देखे पेट नाहीं भरे वाला बा। अरे रही जा चुलबुला के बापा, देखाई दिए बरातिया थोड़ी खाए, अबे चलत हई। ए मटका, यहीं बराती देखे में बाझ जाबू तो हरी सब आइटम बफर सिस्टम उस्टम खतम होइ जाए। अरे जीजा, ऐसे कैसे खतम होइ जाए? अबहीं कहाँ शुरू भा है, अबहीं बराती वाले आवत है, अबहीं बफर सिस्टम थोड़ा शुरू होइ जाए इतना जल्दी। ए तो उहे हमहू तो कहत हई सढ़वाइन, अबहीं चला जाए अपने सब तो कुल आइटम मिल जाए बढ़िया बढ़िया। नाहीं तब यहाँ सारे बराती हवे जब टूट पड़ी है ना तो कुछ ना पाउबू हुआँ खाए का। आज तो छोड़ा, हुआँ खड़ा हुआ जगह ही ना रहे, अब गउँवा वाले बराती हवे कुल जहाँ फाट परे। अरे मोरी माई हो, हाँ चुलबुला बापा सही कहा था। अरे परसलिया वैसे जैसे उनके पंडुआही के बेटवा के बियाह में का आए हैं बफर सिस्टम खा। अरे राम हो का बताई, थोड़ी लेट होइ गए का, हुआँ तो जान लिया कुछ खाइन का नाहीं मिला रहा। तो यही मारा तो कहा थई रे चुलबुला के माई, हियाँ बराती सराती देखे झंझट छोड़, चल चली अपने सब बफर सिस्टम लगा आराम से खावा जाए वहीं निखार के, वहीं भीड़ उड़ ना भाई हो जाता। हाँ, हाँ, चला चुलबुला बापा, चला। चल, चल, यही बार इसका ले निकल चल। देखिस चुलबुलवा के माई, पहिले आवे के फायदा, केतना बढ़िया बढ़िया आइटम खाए के मिलत बा। हाँ, चुलबुलवा के बप्पा बहुत आइटम बनवाए हैं राम खेलावन। नाहीं जात बा। अरे खाली खाए में ना ध्यान दिया रे तोन्हन। देख भाई, ज्यादा भीड़ भाड़ नाहीं ना, आ केहू परसइयो नाहीं ना, हाँ, ना केहू रोके वाला बा, ना टोके वाला। अपने मन से जवन खाए के होए, जाए अपने निखार के लइके चला आओ। देख, आरी बगल देखे रे, दुइ चार लवंडा है सारे, वही देखे ना पावे, ठीक है? मौका पउते, जौन है थरिया मा से एक एक आइटम, पहली बात मीठा जौन बा रसगुल्ला वाला, ओका लाइके अलग पन्नी में बांध के ही यही बोरा में लाके रख दीस, ठीक है? आ पूड़ी अलग पन्नी में बांध के रखिस, आ सब्जी अलग पन्नी में, मटर पनीर के सब्जी अलग पन्नी में, और का कहथिन छोला वाला अलग पन्नी में रखे, ठीक है? एक्कौ आइटम मिक्स ना हुए पाए, बाद नहीं पूरा जान लिया बेकार हो जाए, कौन ठौ लायक ना रहे। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के बापा, तू चिंता ना करा, हमरे सब उतना समझदार है। हाँ, जीजा, बस देखा जा, आज तो बढ़िया मौका मिल गया बा अपने सबका। जवन ई बड़का बोरा लाया है ना, आज पूरा भर के लइ चले के बा। हाँ सढ़ुआइन, बस प्लान सक्सेस हुए चाहिए अपने सबके। अच्छा, पहले जो है ना, हचक के खा लिए जितना खाए के होए, ठीक है? नहीं तब सारे बरातिये वाले आ गए हैं, तो अब सब मामला गड़बड़ हो जाए अपने सबका। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के पप्पा। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के पप्पा। अब बरतिहन के आवे से पहले जो है ना, बोरवा पूरा भर लिए के बा। हाँ जीजा, सही कहती है दीदी। हाँ, ठीक बा सढ़ुआइन, पहले लेकिन खाई लिए हचक के दो चार थरिये जितना खाए के होए, ओकरी बाद भर भर लाई के ही रखे रहा बोरा में भरा, ठीक है? ठीक बा। अरे दाबे रहा नरमई नरम पूड़ी भैया, ना केहू बाटै रोकैया टोकैया। नरम नरम पूड़ी दाबे रहा भैया। अरे चुलबुला के माई, बोरवा तो भारी गे रे अपने सबके फुला फुल। तो बांध दिए बढ़िया से चुलबुला के बप्पा। हाँ, रह जा, बढ़िया से बांध दे। हाँ, अब ला हमार थरिया। हाँ, अभी जौन थरिया में खाना लेगा है, एका खाए के ओकर ले निकर चला, चला बोरा लेके अपने सब। हाँ, हाँ, ठीक बा जीजा। अरे, कैसा हो बनवारी बेटवा? कैसा हो, तोहरे कुल घरे पहिलवा आग जुटि गया। अरे बनवारी भैया, अबहीं तो बफर सिस्टम शुरू ही नाहीं भा। अबहीं घर मालिक अडरई नाहीं दीन, तोहरे सब अपने निखार निखार खाए लाग्या। अरे सारे सुखाओ तो का करी, भूख लाग रही बहुत तेज हमरे सबके, तो वह थोड़ थोड़ निखार के खात हई, चीखत हई। ए, सुखी भैया, वो खात नाहीं है, बस जान लिया, टेस्ट करत रहन खाना कैसे बना, बस स्वाद लिए जात रहा बस। अरे पूरा पलेटवा भारी भर खड़ी यहाँ लइके दुलहिन, तू कहत यहाँ टेस्ट करत यहाँ। अरे बुढ़ऊ, चाहे हमरे सब भर के लिया जाए, चाहे आधा लिया जाए, तुमसे कौन मतलब बा सारे? सारे तुहिन नेवता करवावत है। अरे नाही बनवारी बेटवा, हम कहत हई, अरे घर मालिक अबहीं ऑर्डर नाहीं देहे, बफर सिस्टम शुरू हुए का, तोहर सब पहिले नियार शुरू कइ दिहा। अरे भैया, बफर सिस्टम वाले रेडी भया हो तोरे सब, बलाई बरतियन का। अरे बनवारी, ई का हो? तोहरे सब अपने निकार के खाए लाग्या? हाँ, और रामखेलावन भैया, भूख लाग गए रही ना, तो जा यार बनवारी, तुहूँ जैसा है। अरे यार, तोहरे सब घरे के गाँव के मनई हुआ राजू, पहिले बरतियन का खाई दिए, ओकरे बाद घरे तुहीं खाई, तो यार तोहरे सब पहिले न जुटि गया। अपना तो जुटे है, ऊपर से अपने मेहरारू और सढ़ुआइनियों को ले आया है। या सारे माने के परे पूरा हाहा यहाँ कुल घरे। अरे रामखेलावन भैया, वह तो हमहू कहत रहे से बनवारी से। अरे छेदी काका, राजू तो बुजुर्ग आदमी है, कुछ यार व्यवस्था जल्दी करवावा, बराती वाले आवत हैं बे खाए। हाँ, ई यहरी साफ सफाई करवावा जल्दी। ई का, ई बोरा में का बा बांध के रखा बा? हाँ हो, का बा, ई कबाड़ उबाड़ रखा बा का, ई कूड़ा करकट ही बांध के? अरे हटा यार, ले जाके बाहरी गड़ही में फेंका यार, कूड़ा कबाड़ हुआ वो। दे बे सुखा फेंक तो। अरे रामखेलावन भैया, रह दिया का फेंके का, अब हमरे सब फेंक दिया जाए। हाँ, हाँ, तू चिंता ना करा, अब हम फेंक दिया था। ये हो रामखेलावन भैया, जा अपन बाहरी सिस्टम देखा। ए यार, तू का फेंकबा, पहिले जौन भारी भर थारी में खड़ा आ लइके खाना, पहिले ओका खाए में भाई आधा घंटा लाग जाए तोहरे सबका। जा सुखे बेटवा जा, ओका फेंक के आबे गड़ही में कबड़वा। हाँ ठीक बा काका, लइ जात है, फेंक दी थी। हाँ सुखे बेटवा लइ जा सारे फेंक, कूड़ा कबाड़ा हियाँ ना रखे बा, पूरा सफाई कर, बराती वाले आवे तानी देख के खुश होइ जाए। हैं? ई का गुलुर गुलुर लागत बा? अरे का भा रे सुखवा, फैंतिस काहे ना ले जाए को हरिया सारे? हमार टोवा टावत है। अरे काका, ई कूड़ा कबाड़ा ना लागत बा हो, कुछ आइटम बा हमा लागत बा, गुलुर गुलुर। अरे देख तबे सुखा, खोल के देख बोरा सारे का बा। हाँ, रह जा छेदी काका, देखी तो। अरे मोरी माई, अरे रामखेलावन काका, यहमा तो रसगुल्ला वसगुल्ला भर के रखा बा हो। का? अरे भाई, बफर सिस्टम शुरू होई ना है भाई, कैसे बोरा में कौन भर के रखे बा? अरे मोरी माई भाई, सब मेहनतिया डार होइ गए हमार। अरे काका, यहमा पूड़ी बा, हे देखा पन्नी में सब्जी वब्जी बांध के रखा बा हो। अरे यह तंदूरी रोटी एक ठोरे में बा हो। हाँ बनवारी, ई सब तोहरन सब तो ना भर के लई जात रहे अपने घर। हाँ, यही मारा पहिले आए रहे का तोहरे सब? अरे सारे बुढ़ऊ, ई का कहत हा? हमें सब सारे चोर होई देखात है तुम्हें? तोहरे सबके मुँह देख के तो यही लागत बा, ई सब तोहरे सबके कलाकारी है।